कितना है भैया ये? भैया, पूरा हियाँ से हुआँ तक का जो ये इंजन तो चाचा लड़का का रहा है, हाँ। बाकी जो है 1 बीघा है। 1 बीघा है। कागज वागज तो होंगे इसके? हाँ, कागज लाए। ठीक है। दिखाओ। का होइ रहा है? कुछो नहीं, तुम ये का कर रहे हो? तुम पहले बताओ, तुम इनकर का रहे हो? खेत बेच रहे हो का? इन लोगन का ला के खेत दिखा रहे हो, बता रहे हो कि कुछ नहीं। एमा का लाओ, दिखाओ। बताओ, खेत के कागज ले घूम रहे हैं। अरे, हाँ। अरे हटाओ, जौन बताए कहेन बताओ, काहे बता रहे हो? यार, पूरी बात तो तुमका हम बता चुके हैं, काहे लफंडर कर रहे हो? बताओ, कोई जिंदगी का सवाल है का? परसों अगर पैसा नहीं पहुंचा तो का इंटरव्यू कैंसिल हो जाए, फिर नौकरी ना लग पाई, समझो? कोई जिंदगी का सवाल है, जिंदगी बर्बाद ना करो। सब कुछ तो अपने लड़के खातिर बेचे दे रहे हो, हमरे लड़के खातिर का है, हैं? अब बता रहे हो कि तो एक बाद में सोचबे, और जब अबहिने बेचे डारे हो तो का सोचियो बाद में? बाद में रही का जाई? बता रहे हो बाद में करबे। तो ये तुम्हारा लड़का है, ये तुम्हारा लड़का ना है का? हैं? कोऊ की जिंदगी आबाद करे खातिर कोऊ की जिंदगी बर्बाद कर दियो का? अरे लड़का तो दोनों है, लेकिन वो अबे वो छोट है, अबे ये एके नौकरी लग जाए, ये सब पूरा सेट हो जाए, हैं, तो एके हो जाए, फिर एके बारे में सोचा जाए। तो वो बारे में सोचे का, एके बारे में ना सोचबे का? आज सही से मुंह से नहीं बोलत है, सीधे मुंह बात नहीं करत है, तो का गारंटी कि नौकरी के लगे बाद हम लोग का ध्यान देई? या हमका कबो मतारी समझत है? भरपूर अम्मा कबो का ऐसी मुंह बनावत है, ऐसी उसी दर दर देख देख के। हम का कर रहे हैं, का नहीं कर रहे हैं, वह तुमका दिखत है? तुम कौन सा माँ वाला बर्ताव करती हो? यार, हमार लड़का, तुम्हार लड़का, यार, दोनों लड़का हमारे ही हैं, हमार तुम्हार वाली कौन सी बात है, मैं बताओ? एक दूसरे के अंदर तिफोड़ तुम पैदा कर रहे हो। पापा, तुम समझ नहीं रहे हो, ये जब से आई हैं, तब से सौतेला व्यवहार कर रही हैं। जब से आई, तुमका सी बात दिखाई दे रहा है, जब आ रही ना, बीच में टांग अड़ा रही है, नहीं कि लड़का है, इनकी नौकरी लग रही है, तो काम हुई जान दे, पैसा काम है, जरूरत है, तो हुई जान दे। तो कौन सा सौतेला व्यवहार तोरे साथ में कर रहे हैं? और या का हुई रहा है? एक माँ होती, लड़का की नौकरी लग रही होती तो खुश होती, हैं? और तुम का कर रही हो? जब से पता चला कि नौकरी लग रही है हमारी, तब से घर में लड़ाई, लड़ाई, लड़ाई करे पड़ी हो। अच्छा, अपने हक की बात करी और अपने अधिकार खातिर लड़ी तो हम सौतेला व्यवहार करेन। अपने लड़का बच्चा अपने बारे में कुछ ना सोची, तुमका सब कह दे कि लुटा दे, लुटा दे। भाई साहब, पूरी बात क्या है? भैया, ये हमारा लड़का है। हाँ। पहली बीवी से हमार मेहरिया जो है, वो नहीं रह गई, तो फिर हम दूसरी शादी करा। दूसरी शादी से ये छोटा लड़का है, इनके साथ और है। अब ये बड़े वाले लड़का की नौकरी लग रही है, हमारे पास पैसे की व्यवस्था नहीं रही। परसों इंटरव्यू के सरकारी नौकरी लग गए, नहीं कर दे, नाते रिश्तेदार नहीं दे रहे भैया, तो हमका ये खेत में ये सब आपसे बात करा। हाँ, तो आधा खेत बेचो, आधा खेत बेचे खातिर कौन तुमका मना कर रहा है? तो भाई साहब, जब ऐसा था तो पहले घर में बैठ के बात कर लेते ना। अब आप कह रहे हो बेचना है, वो कह रहे हैं नहीं बेचना, और आधा खेत कौन ले लेगा? कौन ले लेगा? सही बात है। कि नहीं? आधा खेत लेके हम लोग करेंगे, क्या करेंगे हम लोग? बेकार है। बेकार है। भैया, ऐसा है कि लफद्दर वाली जमीन हम लोग नहीं ले पाएंगे। क्यों? हम लोग चलें। चल। भैया, सुनो तो, भैया, 2 मिनट का समय दे दो, हम बात कर रहे हैं। आप लोग बात करो, हम लोग वहाँ पे खड़े हैं। खड़े हैं हम लोग। अरे यार, यह एक लास्ट मौका है यार, मान जा यार, ना जीवन का बर्बाद कर, हैं? ना जेवर दीने हो, ना खेत में यहाँ के ओका गिरवी रख के दे रहे हो, कहाँ करवासी हो? 1 साल के अंदर जब नौकरी लग जाए, पैसा मिले, हम सब कुछ करवा दे भैया। 1 बीघा नहीं, 2 बीघा लेके दे दे अबे का लड़का के। तुम काहे तुम्हारे नामे करा दे बे? एका जीवन ना बर्बाद करो यार। अरे यार, आखिरी समय में एके महतारी से हम वादा करा रहा है, एका हमेशा ख्याल रखबे, हैं? यार, हम तो ये पाप ना करवाओ। साला दूसरी शादी करके पछता रहा। सोचा रहा तुम दुख की मारी हो, तुम्हारे साथ इतनी बड़ी घटना घट गए, हैं? हमहू समस्या, हमारे दुख, हमहू दुख के मारे हैं, तो तुम्हें एक दूसरे के जीवन पार हो जाई, हैं? बड़ी गहरी गहरी बातें करती रहो, कबो हम इतने का काम ना करीबे, सौतेला व्यवहार ना करीबे लड़के के साथ, अपने लड़के की तरह लड़का समझबे। आज तुम्हारे कहाँ होएगा, हैं? आज दौलत पे तुम मरी जा रहे हो। यही खातिर शादी करे रहा का हमारे साथ है? पहले कहते रहो, एक औरत जात है, एक औरत जात के यहाँ समाज में रहना बहुत, बिना पति के समाज में रहना बहुत मुश्किल काम है, हैं? कितनी बड़ी बड़ी बातें कहती रहो। हम कहा, "चलो ठीक है, इतने तुम समझदार हो, साथे रहा जाई, जीवन कट जाई, हमारे लड़का के यहाँ महतारी के सहारा मिल जाई, तुम्हारे लड़के के यहाँ वो सहारा मिल जाई, जीवन कट जाई।" आज तुम इतनी की बातें कर रही हो। ये बातें सही है। अरे हम एक नहीं, एका 2 बीघा लिखा देबे। विश्वास तुमका नहीं ना, तुम्हारो औलाद है। कबो सही से बोलते हैं का बताओ? कबो बोलते हैं बेचारे? पचासों बातें रो रो के हमका बताओ, के पापा रोवत है, हैं? जवान लड़का हमसे रोवत है, कहा, "पापा मैं ही हूँ, तुम शादी गलत करे हो।" एक आदमी शादी करा था। हम ये एक साथ कबो नहीं करे थे। हमारे लड़के के शादी शौक नहीं का हमका, ब्याह करे शौक नहीं का हमका, ब्याह के लिए नौकरी तो के, नौकरी के लगोई भाई, ये बता दे तो कराची अपने आप के बेचते ही नौकरी के लगोई भाई चलो। तुम्हें बियाह करे के रहत तो बड़ा बड़ी बड़ी बातें करती रहे बात। कहना बहु, करना के बहु फर्क है। कथनी करनी में बहुत अंतर होता है। आज बताओ, दिखा दी तू। के बता, कहत रही? के बता रही, कहत रही, सब कुछ करे, लेकिन दूसरा शादी ना करे। जाओ। रख ले पूरी तरह।